के जनी कौन पंचायत वहीं घरा भर छाटत हिन पेड़वा तरा, नाई कहतिन कि आई खाना वाना खाई ले। बनाए हो तो अगोरो वहीं 4 घंटा। अपना केउ जनी बनाए रहत ही तो पता चलत है। गोहराई दिहे कि खाए हो तो खाई ले ही लागे, नहीं तो अपन निकार निकार खाए, हम निकार के दियब नाई। और जब हम बनावे लागी थे तब नाई देखात है कि गर्मी में बैठी है, चली खाई ले, छुट्टी हुए। कब के खाना बनाए भयन है। कलुआ से गोहरुआन कि जा कह दे सब जनी जाओ खाई लियो, लेकिन हीली नाई। पाई ही चार मनई ही बतकही छाटे ही सब जनी। अब नाई भूख पियास लाग है, अब कहूँ देर हो जाता नहीं भर बनावे महिया, तब घर भर चिल्लाए लगी हैं कि का करत रही अबहीं तक दुपहरिया खाना बनावत ही। का कही बहिनी, सबसे छोट है तो सबके सहक परत है। अपने अपने वसई सब फरमाए रही है, एका बना डारे, ओका बना डारे। मेर मेर बना के हम दिए और सब बैठ के बतकही छाटे। बूढ़ा मान ली थे कि पुरनिया ही, घर के दर्द निस्ता हुआ, वहाँ बैठ के बतुआए। तो बड़की जिज्जी और ललका का तो चली आओ चाही घरा, कुछ कराई लिए और नाई समय से खनवे खाई लिए। अब नाई बहिनी, चाहे मर के करो, चाहे जर के करो, अइहे नाई भीतर ताके कि खनवा होई गया कि नाई होई गया। और ललका जब अपना बनावे लगी है, तो तरकारी काट दियो, मसाला पीस दियो, पिसान सान दियो, वो बैठ के चूल्हा में लगाई दिए, छौंक दिए वो तरकारी, घोर के नून नाई दिए, बस होई जाई। हम बनावे लागी थे तो चौका बर्तन नाई करावे आवत ही, तरकारी मसाला करावे के कहे। चल ललकी, चल हथवा गोड़वा धो ले, ना चली खनवा खावा जाए। अब ये दुनो जनी के बिलगान है खाना खाए के, अभी तक नाई होश रहा। ला दखिनैया, लाओ खनवा निकाल, लाओ खावा जाए। का करत ही बड़की जिज्जी अबहीं तक? कब से बना का अगोरी थे कि आओ सब जने खाई लियो, छुट्टी पाई हमहूँ। वहीं बैठी का अगोरत ही, तू चली आए होती, तनिक हवा बयार खाई लेती पेड़वा तरा। हम सोचेन कि कलुआ गए गोहरावे, सब आवत होबो तो का जाई। अम्मा कहाँ रह गई? अम्मा नहीं आई। वहीं पेड़वा तरा बैठी हैं, केउ आए है, उन्हीं से बतुआत रही। के है बड़की जिज्जी? का जानी के हो बहिनी, नाई चीन्ही तुनी था, पुरान मनई केहू हुए, उन्हीं जानत हुई है। ला दखिनैया खाई रे, बड़ा भूख लाग है। यो खा बड़की जिज्जी। अरे दखिनैया, ई का बनाए है? अरे बड़की जिज्जी, पनीर की सब्जिया बनाए हैं ना, भात बनाए हैं, और का बनाए हैं? हाँ बड़की जिज्जी, पनीर के सब्जी और भात हुआ है, तू नहीं जान पाए हो? हम का जान पाई, हम तो बनाए ना हैं कहियो खाना। अबे बूढ़ा आवत ही तो उन्हों खा के घाई जइहैं। बताओ ले दादा, मर मर के हम बगिया में जाई था, दुई दुई चार चार आम जौन दिन भर गिरत बीन बीन लइके आई था। वह देखो, दुई दुई आम बीन के यहाँ कठरा भर आम कइके धरे रहे कि मुरब्बा बना डारे और रोटी खाई लिया जाई। इनके नाई सुनाई पड़ा है, पनीरी तरकारी और भात बना के धई दी है, रोटी इन्हें ना बनावे कहो कौनो जून। दूधवा रहबे किया बाल्टी भर, फाड़ के धई दी बनाए के। अरे बड़की जिज्जी तो का है, पनीरिया खाई लियो है जुनिया, और मुरब्बा दूसरे जून बनाई दी है। ते चुप रह रे ललकी भतार काटी, ते बोले भर ना। तहूँ बनावत है तब रच के धई दिया था, खाए ना जाए। रोटिया नाई बनाए रही तो पुड़िया छान लिए होती थोड़े के, पनीरिया से पुड़िया नीक लागत है। तब आसान पाए के खाली तरकारी भात बना के धई दियो तू। रोज अपने मन के खाना बनत है, जौन नीक लागी उहे बना के धई दी है। इतना नाई सोचिस भतार काटी कि तरकारी भात कैसे खाई जाई। इतना कुल आम धरा है, लाओ दू ठू आम छिलके चटनिया रगड़ के धई दी। चटनी पीसे तो हम बड़की जिज्जी का टमाटर के चटनी पीस के धरे हैं कटोरा भर के। मोल टमाटर खरीद खरीद लाई थे इतना महंग, तो कौन जरूरी रहा टमाटर के चटनी पीसे का, आम धरा रहा जब? बहुत मजा आवत है दखिनैया जब बोल जाती, जब हम कुछ बनाए रहते तो बड़ा ऐब लगावत थी। आवे बूढ़ा खाई ले तरकारी भात, हमरे तो नाई सरकी। राई दे हमार संती खाना बनावे खाती, कचाई गई तोरे सब बनाए बनाए। हम चार रोटी सेक के खाई लियो। चार रोटी में तो तोहर पेटवे भर जाए मोटको भैंसियो। चार रोटी में का हुई बड़की जिज्जी, 8-10 रोटी बनावे के पड़ी। 20 रोटी खाई था हम, तोहरे पानी पी कर हाथी। जब पूड़ी ऐसे रोटी बनइबो तब 10 रोटी लगबे करी। तोने बतावत ही कि कब से बनाए का अगोरी था, केउ उते नाई रहो खाए। कलिया भिंडी लाए रहन चार ठू खेतवा में से, ढेर फरे नाई रहा, लीलगाय खाई ली कुल पेड़वा। कहन कि रोटिया बनाए हुए तो तउआ महिया भूज के चोखा लगाई दिए, लेकिन नाई सुनिस, उ भिंडी झुराई के बहाई दीस उठाए के। उहे सोच पाए ही कि तो दाल भात दे दी बनाए के, कि तो तरकारी भात बनाई दी। यह दुई चीज एकरे आसान लागत है बनावे के। और तीसर चीज नाई है कि कौनो चीज बनाई दिए तो नीक से खाई लियो, जीव खुश होई जाए। तोहार जीव नाई खुश रही बड़की जिज्जी, तू हेरत ही रोज पूड़ी पकौड़ी छाने, तो हम नाई रोज पूड़ी पकौड़ी छान पाई गर्मिया में। वाह रे दखिनैया, मजा लाई दिए ते, ये हेरते ही मुटकी। कहिया तो पूड़ी पकौड़ी छान के खियाई हुआ हम्मे, ना लपटियाई जाई तो कहिया पूड़ी पकौड़ी सोई ना बनाए सकत ही। बस वोट ना है करे के, ओकरे बाद बताओ थी तुम्हें रोज पूड़ी पकौड़ी चाही। आज के बाद ई बतिया कहियो ना, अगर कह के दियो तो कहियो। कहियो ना है भैया बहिनी बाबू लोग कि ये कौनो चीज नवा चीज बनाए दिए हुए, पूड़ी गुलगुला गोझिया कुल बनाओ कोई तो बैठाई दिए, बड़की जिज्जी तू छानो हम नाई छान पाई थे। ओकरे बाद देखो बहिनी, केस कहा थी वो तुम्हें पूड़ी पकौड़ी चाही। हाँ, हम मानी थे तोहार बतिया कि रोज हम चटक मटक चाही, लेकिन कई दिन कई के दिया थी। कि का हुआ फेरे? का तोरे चौचो चौचो किया हो? खाना खात हो कि मने झगड़ा करत हो? बोली भर ना बूढ़ा, जहाँ आई तहाँ चुप मार के खड़ी रहो। तोहरे मना बढ़ावल हुआ, दूसरे केहू के नाई। का भाई, कुछ बतइबू? केकर मना बढ़ाए हम? तोहर नाई बढ़ाए हैं हम। हरिया ताको पहले का बना के धरे हई, ये दी यहाँ खाए का। का बनाए ही? कोनो जहर माहुर बना के दे दिए से कि खाई ले और आ जाओ दोनों जनी? या बूढ़ा टूढ़ा, जहर माहुर बना के दिया हो तब तो ठीक है रहत। आम बीन बीन लाके धरे रहन, कह रहन कि मुरब्बा बना डारे और रोटी, काहे नहीं बनाइस मुरब्बा रोटिया? अरे दखिनैया, मुरब्बा रोटिया नहीं बनाए है, खाली तरकारी भात बनाए है। और का पूछ लियो, झूठ बोली थे का? हाँ अम्मा, कहन तरकारी भात बनाई ली, चटनी पीस दिहन। चटनी पीस के धरे ही, झउआ भर आम धरा है, ओकर बाद टमाटर के चटनी पीस के धरे ही। इतना महंग महंग टमाटर खरीद के लाई था हम। अच्छा खाई लियो, तरकारी भात बनाई दिया ही, चटनी पीसे ही, खाई लियो है जुनिया, बनाई दिया ही दूसरे जून मुरब्बा रोटी। तुम्हें खाए को टूड़ा बूढ़ा, तू खाई लियो, जरी हो तू खाना का, हम नाई जरी हन। हम अपना भाई चार ठो रोटी सेक के खाई लियो। इस नाई दूसरे के भरोसे रहब हम, खाहू बिना मरी। और ढेर परेशानी परत हो बनावत खियावत, तो हमारा लगे कह दियो, हम चार रोटी सेक के खाई लियो। अरे रे मरी मैया, ई का बड़की जिज्जी कहत ही बाटे खाए? अरे मरी मैया, ई का कहत ही बड़की जिज्जी? माने चार ठो रोटी खरती बंटवारा करे कहत ही, देखो।